तै जब देखा तब ही खेते के जात है, खेते खेत देखै। आइन बड़का ई है, कोनो बताई। हेलो। हेलो। कहाँ है? काहे का? हम तो कामे पे आए हैं। बताओ भैया। कामे पे आए हैं। कामे पे आया, देखे वो न था क्या है? केथा के? दुकनिया पे समोसा वाले के। ए, हुआँ तू तो अबे नैहरे में बाटू, हुआँ से देखत या कहाँ बाटी, हम तो कामे पे ही। हम देखा था, हम खेते का ही, जहाँ हुआँ जल्दी आवा, देखा था, निराव परा है, कहे जा चली जा नैहरवा, हम सब कई लेबे। मतलब घरे आई गऊ का? और का, आवा, खेते के हम पहुँची है, जल्दी से आवा का निरवावा। अच्छा ठीक है, रखा। झूठो बोले, झूठो पकड़िए। हाँ, आवा जल्दी से, आवा। चला ठीक है, रखा, आवत है। कहाँ चली गई इतनी जल्दी? कहत रही खेतवा में बाटी। देखी आई, देखी निरावा गोड़ा बा, सींचा पाता बा। एक हद तक चली गई नैहरे, कहा थी हम सब कई लेई थी। चली देखी तो। देखी घास ओस भय होय न निराय होय, निराय गोड़ देई, सब बेकार होइ जात है। कहा थी हम कई लेई थी, जितना बोलत ही उतना करतबो रहत नाय। देखा था मरे के घास, अरे भगवान हो, कहिए जा चली जा, हम सब कई लेबै। का बा हमरे घास को से हम एक हफ्ता में जंगल लाग गवा। रहिए ही संझा सुबेरे हमेशा, जब देखा तब ही खेते के जात है, खेते खेत देखै। आइन बड़का ई है, कोनो बताई। हेलो। हेलो। कहाँ है? काहे का? हम तो कामे पे आए हैं। बताओ भैया। कामे पे आए हैं। कामे पे आया, देखे वो न था क्या है? केथा के? दुकनिया पे समोसा वाले के। ए, हुआँ तू तो अबे नैहरे में बाटू, हुआँ से देखत या कहाँ बाटी, हम तो कामे पे ही। हम देखा था, हम खेते का ही, जहाँ हुआँ जल्दी आवा, देखा था, निराव परा है, कहे जा चली जा नैहरवा, हम सब कई लेबे। मतलब घरे आई गऊ का? और का, आवा, खेते के हम पहुँची है, जल्दी से आवा का निरवावा। अच्छा ठीक है, रखा। झूठो बोले, झूठो पकड़िए। हाँ, आवा जल्दी से, आवा। चला ठीक है, रखा, आवत है। कहाँ चली गई इतनी जल्दी? कहत रही खेतवा में बाटी। पानी वानी पिए गए हैं का? लावा जल्दी जल्दी निरावे जुट जाई ना तो भाई, तो आज हमार चोरी पकड़ गए, बताए काहे काम है। फोन कइके ना आवत बना, फोन कइके आई पता रहा है हमका। कहाँ गई? चला होइहें जहाँ होइहें। लावा। इतनी देर होइ गया, हम तो आए देखे तो कहाँ गए रहू? पानी पिए गए रहे। पानी पिए गए रहू तो का बा निरावा? हम चलते ही बतला अपने में, तू निरावा। कैस निराई? हेलो, हाँ अम्मी, का होता है? खुरपवा उरपवा कहाँ रखे हा? बाबा, का होता है, खाना ना खाओ? अबे, वहीं सौती नहीं है, लेकिन इनका खेते आए ही, मेरे घास जामा बा, उहे निरावे के है। नहीं, बताए जा, हमें निरौती वहीं। वैसे कहा थी, चली जा, हम सब कई लेबे। आए देखी मेरे के घास ओस गई, भाग, मेरे घास जामा है सब। बैगन वैगन, टमाटर वमाटर घासी से एकदम मुन्ना है। अरे जितना बोलत ही उतना करतबो ना रहा, बस सुन, उहे का कहा थी, करतबो ना रहा, एक मारा कैसे खुरपवा लेके आऊ का? तू बतला, हम निराई। निरावा। तब ऐसे कहा थे हम कई लेब तो निरावा। अरे ना रहबू, डोली रहबू तो कई लेब की। अरे एक हफ्ता डोली रहे है, एक हफ्ता में देखा तो का दशा हो गया है खेती की। हफ्ता डोली रहो, मौजे मौज रहा है। अब आई गया है तो जान ला जेल में होई गए। चलो ठीक है, रखा मैं। अब तो कतौ ना बतलाए के है। निरावा, अब ना बतलाब। चलते ही बैठे तू निरावा। ना बा, यहाँ पे निरावा, काहे के हम निराई? ए, तुहन तो गऊ हो कि जात ही नइहर। वहाँ तो हाल पड़ी हो तबे आहू ना आती हो तू ना, जानत है। गेहूँ हो कटाई चलती है। हाँ? लागत है। तोरी के ना सब हदिया ना रहते, सब काट बीन के सब धइ उठाइ लेहेन। कब्बे। काम तो यही दे, काम तो ये है। हाँ, निरवाऊ के खुरपऊ ना पकड़े के सहूर है। हमरे माई एका सब कबो कराए ना रही, जब से तू आई हो ना, तब से एका करे के पड़ता है। और का लंबी लंबी हाका इनके रहत है? देख लंबे लंबे, जौन कबो ना कहीं रहे, ओका करे के पड़ता है। हाँ? हल्दी हल्दी निरावा। देखा था पानी पीने से अब टमाटर वमाटर हमारे कैसे होई के? अरे फिर डोल जातू तब वो ठीक रहा। अब पता नहीं होता ना पड़ा है। पड़ा है दीदी की हमरे। हाँ, तोहका वहाँ दीदी और नैहरे देखास है। हाँ? पीछे होता सेम ओम मरे फरी न रहत है, हैं? का भा है? मनमानी खूब घूम रहा है, एक हफ्ता होइ गया डोले। हमने कहा था, हमार माई कुछ ना कराया है, जब से आउ, जो न करे, को का करे के पड़त है? तो और का, ये सब घास छोले रहे हम कबो? तो अब छोला, निरावा खेत बारी। छोला, अब खाना पीना न मिले। कुछ न मिले, खाना पीना न मिले। एक मारा निरावत। लाई पाँच छह ठी छेड़ी, और जौन है घास छोलता है, हाँ? छेड़ी खियाया आराम से। अच्छा, कब ओधन करे बैठी है, छेड़ी लाऊ चाहे भैंस लाऊ, हमरे बस का ना है। छेड़िया खवा लेबे त भैंसियो आई जाए। अच्छा। हाँ। हम कुछ न करब। जानती है? करबा केस के ना, जैसे चाही ना, सब करबे। चाही ना। भैंसी खियउबा, छेड़ी चरउबा, छेड़ी छोड़बा, बनबा, पानी, भूसा, सब करबे। ज्यादा गुस्सा, मूड खराब करू तो भाई हम चलो जाबे। कहाँ चला जाबे? हाँ। ये कचर कचर करे आई जाऊ। एक हफ्ता डोली रहो, तो जानी ना पावत रहा कि फलाने बहुत ऐसे रहे हैं। बढ़िया से रस्सा मंगाऊ, जकड़ के बांध दे पेड़े में, भाग के कहाँ जाबे? अच्छा, वह बाकी नहीं है। हाँ। अब बताओ तो, हा कामे पे गए ही, देखत ही नहरे पे हा। अरे, का हम जानत रहे? तो झूठ बोलत है। का हम जानत रहे आई है? तुम तो हरदम आवत रहो, फोन करके आवत रहो, बताए के आवत रहो, अब की काहे के ना बताऊ, फोनवा ना किया? काहे के बताई, जना जोन हा, जोन करे के हो जा, कैला जोन मार साफ से ये लूटत है। अपनी चोरी पकड़ ये तो, ये ना झूठ बोलत, जे फोन चलावत है, जान ले झूठ बोलत है। जानती है, हम नवा ना आए बोली। अपने लड़के बस जल्दी मनई ना झूठ बोलत। काहे ना बोलब? जब जानता है कि अब हैं जेल में कई उठब तो झूठ न बोले मनई। हाँ? जान ला जेल है तो बा। हाँ, जेल है कि तबे तो ओकर जेल के न्याय कराइन के परे लागत है। सही, सही। ना है तो तू ज्यादा मूड खराब करती है, अब करबो न करब, जानती है। खुरपी लाए हैं, खुरपाया, उचर उचर जाता है। अभी बाजार के जाए, बड़ा चाकल के खुरपा लाई जाओ। बस बोले अच्छा। थोड़ा थाकी जा। बचपना कितना बढ़िया रहा से, न केहू लेना, न देना, न कौनो टेंशन। हैं? टेंशन है, टेंशन दबाए रहा। कमाए जा, लड़किया बच्चा देखा, दूसर के मेहरारू देखा, मतलब अपन मेहरारू देखा। तबे तो झूठिए बोलेथ। कौन झूठिए बोलत है? आज झूठिए बोला, कामे पे ही देखत ही, हुआँ नहरे पे हवा खात है। अब वो एक तो बात रटे रहबो, एकदम झूठ पाइ गयो तो। काहे के ना रटी रही? एक बात तो तू सब पाइ जात है तो बहुत लगाए रहत है। जौन तू झूठ बोलत है ना, दम पे दम फोन लगाए रहा, तब पता लागे। आ यारी से लखत रहा कहाँ है। ना, ना, दूरी से। सथवा ना। जौन झूठ बोलत है। हमेशा सथवे न रहा करा, ऐसी अच्छा। सथवा रहा तो कौन चोरी पकड़ जाए? दूर से तो पकड़ब तब, दूर रहब तब पकड़ब, सथवा रहब तब पकड़ जाए। हाँ, कहा के मतलब वो का है? मैं कहा के मतलब है, कैसे इतने घास जाम के? घास धरती माई देहे, तब जाम के। ये धरती माई देहे हैं। हाँ। ई धरती घसियम होए, ई सब जौन बोआ है, इतना मेहनत कई के। बड़ी मेहनत कई दू, काहे के तब से कुतुर कुतुर जबान चलती है तोहार। बिना मेहनत इनके भावा। हमेशा उहे कैंची से जबान चले। हमरे के साथ जौन टिहट जाती है ना, तो पता लाग जात। अच्छा। अजी करे के पड़ा, तब जौन है, निरावे के पड़ा, तो इनकी की नाहीं पाए है। नहीं, कर्तव्य ना होई, इतना तो तोहरे बस के थोड़ो रहा। तोहार डर ना है बा, डर है जौन कोर्ट कचहरी के। जानती है? तो घास तोला तहिना ते हमरे बस, तोहरे बस के ना रहा। बहुत डर लागत है। अब भाई चली जाबू। न करबे तो और का करे मनई? अरे तो एकरे घरे में झगड़ा ना होत है। वी के मतलब थोड़ा कि मनसेधू के हमेशा उ रखे रहा, बस में कहे रहा। का करबे तू, मतलब हर में से घूमबे? अरे घूमे के मतलब है कि बिना घूमे कौनो काम होत है? कौनो मतलब से मनई जात है। अब तोहका बजरंग बली थोड़ी ना। हर जगह परीक्षा देई तोहका। सब देख कर। अरे ना रहे, इतना कठिनाई होत ना, शादी ब्याह हम करबे ना करी। रंडुआ रही ठीक रहा, केहू कहे वाला ना रहा। तब फिर एकदम मनमानी घूमते हैं ना। तब तोहार कौन जोर चलत? हाँ? अब भाई हमरे लागे थकाई जानती है। थकाई उकाई ना, जल्दी जल्दी छोला, जल्दी जल्दी छोला। अरे का छोला भी है ना, का सींचे के। जहाँ जामन ना नहीं, खुर्ची के बोआ कुदार ले आए के। ना, ये लगते जा ले तब कुदरियो। ना, एका सींच दिया, मतलब हाथ छोल के साफ कर दे, ओकरे बाद फिर सींचे, तब गोड़ा, गोड़ के तब बोया। अरे बिट्टी के मम्मी, थक गए। अरे बिट्टी के पापा, बहुत ऐश करे हैं। अरे ऐश के तोहरे जाती, तोहरे जाती ना ऐश। और का, अब मेहनत करा। कहा था मेहरारू का करत ही। अब तू कर, मेहरारू बैठ के खाई। अरे अब एक तक का दूसर के कमा के लावत रहा का? हैं? अब हाँ? अबे तक का दूसर के कमा के लावत रहा? के दूसर केहू कमाए के दे? काहे दूसर केहू कमाए के दे? जौन कहत यह कि हम सब बैठे मनसेधू कमा के लावा, मनसेधू तो लावत हन। एक जुनी मतलब दोपहर तक कमावा करा, दोपहर के बाद आके किसानी करा करा। क्या? मैं तोहरे भैया के रजवाड़ी ना चलती है, जानती है? खेती बारी का देखा था, खेड़ी बकरी के। देखा ताक मारा काट जी गया पेड़वा। काट गया, काट गया। कैसे कट गया ये? हम कही भाई गुलामी पसंद ना है ना, जानती है, आपके गुलामी ना करी। यही पसंद होए ना पसंद होए, करत है, कर। जल्दी जल्दी निराय के। भिंडी में देखा कितना घासी है, बैगने में कितना घासी है, टमाटर में कितनी घासी है, हैं? अरे तो घास यह तो सब हमहिन आजुआ जिम्मेदारी ले ली नहीं का? तो आज देखा था, तो आज देखा छोला सफा करा था। परी ना ना बे गाजर, परी ना। खोदे ना। परी ना छोटू। अरे भाई, अब भाई तोहरे कारण हम बहुत चार डंडा पाउब। देखो भाई हियाँ। बताया मालिक। और करैला के लगे ज्यादा घास गया है। करैला में घास मिल जाता। करैला मिल जाता है? हाँ। पेड़वा काट ले चली का? पेड़वा ना काटा, हुआँ छोड़ के साफ करा, जना तोरे के देखाए। चश्मा लगाए के आऊ का करे? का करे चश्मा लगाई ली? अरे ना देखाए, चश्मा लगाए के आए तोरू। नहीं, चश्मा ना लगाऊ। हमसे जौन बनता है, कह दिया तहीं आज। है, यहाँ से तू हमका पाउबू ना। कहाँ जाबे भिया से जन पाऊ? ए, कमवा जहाँ लगाए, कमवा न करी का? हम बतावत तो ही, दोपहर तक काम करा, दोपहर के बाद आए के का सब करा करे? दोपहर तक कामे जाओ कर, दोपहर के बाद घरे आके काम करा करा। ये हमरे बस का ना है, ना जानती है तो है। छोड़ के चल दे, हम नहीं है रे। अच्छा। हाँ। मतलब सुई के नोक पे ले रहबू। हाँ। नैहर के नाव लेबे। भियान परो में टिकट कटिन जाए, फिर एकर भियान परो में का ना छोड़ डाया। पीछ दे है। अच्छा ठीक है, जैसे सुबेरवा आए के कह देवा करी तो। अबे समय आए, अबे छोला, सुबेरवा पता लाग, लगाई फोन कहाँ है? कह दा खेते में ही। हाँ, आए कि यहाँ हम देखी खेते में हइये ना, कतौ हुआँ ही, कतौ हुआँ ही। इतना बड़ा बहाना आ गया फिर। बहाना हाना ना लागे। सही बात, थक गए हम, जानती है। बहुत थकत है। नहीं, थकाई नहीं लागत काम में। ऐसा करा, रह जा, चला भैया तोका शॉपिंग करा दे। हैं? कहाँ लिया चलबे? अरे रामगढ़ लिया चला, और कहाँ? जानती है? राम ओमगंज न जाबे, रामगंज तो वैसनो मनई हाट बाजार करे जात। अच्छा जगह लिया चला। कहाँ चली? अयोध्या लिया के कहत रहा, चला होई हुई अयोध्या चला। अरे हुआँ पे बहुत भीड़ करती है। अब बहाना बताए न। अरे तो नजदीके का तो कम पैसा लागे, तू जौन काम बतौबू कि वहाँ पैसा लागे, पैसा वाला काम हमसे ना हो भाई। अरे कुछ दूरिया सवारी चला, कुछ दूरिया पैदल चले होए। आधा घंटा से घास छिलावत आई तो ना काबू के लावा, तो बैठा हम खेली, तब तक हुकुम डला रही है। सोहताई ला फिर। हाँ। तो का बता दी, सोहताई ला, लिए क्या करे? सोहताई ला। सही? हाँ, सोहताई ला। जान ला जेल से छूट गई। भाई देख, घर पर है तो सोहताई ला। भाई जी। हाँ। एक हंस के बता दी ना, बहाना मार दे। छोड़ दे। नहीं कहिए घर में करावत है। हाँ। अरे। खेतवो करइहे, कमवो करिहे। भगवान ऐस मेहरारू के अपना मिले हाँ? कि टहली टहल लगाए रहें और कौनो बात कही जाए तो धमकी दें कि नैहरे चली जाब, केस कइ देब, इहे सब इनके सबके आवत है। सीधा मनई कौनो जीता नाहीं ना भगवान। जाई पानी पियई? जा पी आवा। डिब्बा बोलाना है, नाई लाग पियाई दे। लेकिन पानी के बहाना नाई घूमे नहीं सरते। अरे घूमे चला जा तो घर तो अउबे फिर। नहीं, जा पी के आवा, घूमे न जाया। एका छोड़ के गांजे एका बहुबो करे। ए, इतना न कह पाउबू तू। काहे करी? चला ठीक है, जाते हैं पानी वानी पी के आए तो फिर। जा पी आवा। जा, हम तब लगे जाई, देखी जाई उर्दवा का हाल ये है। जाते हैं, अच्छा, जा। पानी पी के आई थी। लावा, पानी पिए गए हैं, तब लगे छोली हमहीं निराई देई। ठीक है। झूठ बोलनु के देखत है, इतनी बेर होइ गया। लगाई फोन तो बताई। देखा झूठ बोलन, मोबाइल स्विच ऑफ करके घूमे निकल गया। हाँ? कहेन पानी पिए जात ही, पानी पिए, पानी पियत पियत मोबाइल स्विच ऑफ करके निकल गए घूमे। घरे जाए बताई, इतना झूठ बोलत है। तो लोग कहत हैं कि हम करत करत थक जाई, तनी देरिया काल्हि घूमे निकर लेइहैं। बहाउब न घास, ओइसे परा रहइ देब, इहे तो आउ बिहान नहीं बहवाउब। बोलत है, महू जात ही बैठे मेड़े पे, और चाहे आए निरइहे, चाहे ना। मोबाइल स्विच ऑफ होइ गया, हमहू जात ही सोहता।